अरे महारानी कपारे प हाथ धरे बैठी हैं, अलुइया बिनुवाइ लियो, जल्दी ना होइ जे। लियो, हम जल्दी जल्दी खोदी थन, पीछे पीछे बीनत आओ, जल्दी होइ जाए। हमरे नैहरे में ई सब नहीं होत है, हम कबो खेते वेते नहीं गई हन, ई सब ना कर पउबे हम। तब का तोहार बाप आवा रहे, सबसे पहिले पूछिन है कि भैया खेतवा कतना बाय? तब नहीं जानत रहे का कि खेते में काम करे के पड़े, खेत पूछित हन तो। हमरे खेत है और देसी आदमी हन और करे के पड़े। चुपाई मारे करो। खेते आए हैं हील वाली सैंडल पहिन के, मेकअप कइ के आए हैं खेते। इतना दान दहेज बाबू हमार खेते में काम करे के ताई नहीं दिहिन। अच्छा, तोहार मन कहे करो, न मन कहे ना करो, हम ना करब ई सब। तो बलाए लियो अपने बाप का, नहीं करें, ये खेते काम न कर पइहैं। होई देखो, आई हैं खेते मेकअप कइ के। इनके बाप सबसे पहले आए खेते पूछे रहे, तब उनके आँख फूट गए रही का कि खेते में काम करे के पड़े, खेतवा पूछत हन तो। ये ना कर पइहैं खेते में काम। अब बैठी ना रहो, चली जाओ घरे, जब नहीं काम करे के बा तो। हाँ, जाइत है। हमें पता है, यही सोचती रहू तू बैठे बैठे कि एक दाँव कहि दिए, बस हम टुनुक के चल दी। हेलो। हाँ अम्मा। हाँ बच्चे, का भा, काहे रोवत हो? अम्मा, आज ही हमका खेते लेके गए रहे और कहत रहे, "लियो आलू बीनो।" अब बताओ अम्मा, हम बीएससी एमएससी करके सिलाई विलाई सीख के हियाँ ही खेते में काम करी? नाही बच्ची नाही, रुको, आज हम तोहरे बाबू के भेजी थे, समझइहैं उनका। हाँ अम्मा, ठीक है। हाँ ठीक बच्ची, रो ना है। लियो, ले जाओ, आलू रखो। लाओ, कुछ चाय पानी बनाए हो, थका लाग जात। गैस खतम बाय। अरे तो चूल्हा बनाए लिए के रहा, बिना खाए पिए चले। गैस खतम बाय तो भरउबे का, 2 दिन में पैसा कुछ आवे दियो तो। हम चूल्हा वूल्हा पे नहीं बनाई थे, हमरे यहाँ चूल्हा पे खाना नहीं बनत रहा। तो? तो का, गैस लउबो तो बने खाना। अच्छा। अरे महारानी देवी जी, तू करबू का हो? ना तू खाना बनउबू, गैस तुहे चाहिए, ना खेते के काम करबू, गोबर पाथी ना भाई? गोबर काहे पाथब हम? हमरे यहाँ गोबर नहीं पाथा जात रहा। हाँ, हाथ गंधाए लागी, हमें पता है। तू करबू फिर का हो? जब कुछ नहीं करे के बाद चली जाओ अपने खिया। चलो, अच्छा, हरियर लगाओ, हम काटी, गोरू खड़ा है। अब बैठी रहू महारानी, कि कोयरो लगावे? हम ना लगाउब कोयर वोयर। चली जाओ हमरे घर से, जब नहीं कुछ करे के बा तो। हम कइ लियब सब। साले करे के बा हमहिन का, इनके भरोसे हम रहबे। चली जाबे ना, चली जाइत है, अब्बे यही लागे जाइत है। हम सौखियान नहीं तोरे घर में रहे का, अच्छा? किस्मत फूट गए बा हमार, जौन तोरे साथ हमार बियाह होइगा। देखे आवा रहे तो कहीं नौकरी लागे वाली है, कहाँ चली गई तोहर नौकरिया? झूठ बोल के हमसे बियाह करीन है, कहीं 4 बीघा खेत है, खेत 2 बीघा है। कोयर काटो तू बैठ के। यही खेती किसानी करो तू। और सुनो, हमें आना ना आयो, हम अउबे ना अब। अब अइहैं हमार बाबू फैसला करे। या होई देखो, हमें तो शुरुए में पता रहा कि रिश्ता ज्यादा दिन ना निभाई पाए। काहे से तोहार, तोहरे बाप के, तोहरे महतारी के अंग्रेजी में बोली बोली रही हरदम। हाँ तो जाओ, फलाने ना अइहैं तोहरे खिया, खेती किसानी के हेन कमाब खाब। अम्मा। अरे का भा बच्ची, काहे रोवती हो? रो ना, रो ना, आओ चलो, चलो बैठो, बैठो, रोवा ना जात। लो बैग इधर रखो। हाँ, अब बताओ का भा? अम्मा वह हमसे खेते में काम करवावत हैं, कोयर कटवावत हैं और का गोबर चल के पाथो। हम गोबर पाथब? हाँ, अच्छा, गोबर पाथे कहत है तूसे? हाँ अम्मा, और अम्मा हम बता दीती, हम अब वहाँ जाबे ना, हम उनके साथे ना रहबे। अच्छा, कहाँ गए हो? अरे अउबो? अरे बच्ची तू रो ना, हमरो रोवाई आवत है बच्ची, हमरो रोवाई आवत है। शांत रहो, शांत रहो। का बा चिल्लात हो? और बच्ची तहार कैसे आउब है? ठीक ठाक है वो? बच्ची नहीं ठीक है। हाँ। समझो, एतरी दाईं हम तूसे कहा है कि उनका समझा लो, समझा लो, लेकिन नहीं, तोका तो उनके पास फोन मिलाना नहीं है। हमरे फूल सी बच्ची से वे आलू बिनवाई हैं, चारा कटवाई हैं, कंडा पथवाई हैं। आए, आज जा उनका समझा दो कि अगर ई सब काम करवाना होए तो हमार बच्ची उनके दरवाजे कदम ना रखे। अब भाई इनके घर का मैटर है, ओमन का के तू बोलत हऊ? इनके घर के मैटर ना है, ई हमार बिटिया है, हमरो मैटर है, समझो? जितना हम तूसे कही थे उतना सुनो और जाके उनका समझाए कहो। ठीक बा, चिल्लाओ ना भाई, जाइत बा। संझा क रोटी एक ठी बची बा, खाओ। जब मेहरारू हइये नहीं ना, गई बा नैहरे रिसियाए के, पता नहीं कब आवे। चटनी पीस ली, सब्जिया। ओ सुभाष। बाबू। का हो, तू यहाँ मजे से खाना खात हो, हुआँ माँ बिटिया घुट घुट रोवे हो। अरे जेल वेल कटबे हो? नाही बाबू, ऐसी बात नहीं ना। नाही तो आपन दिमाग सही कइ लियो। नाही बाबू, अब घर क कमवा न करिए, हम न करबे त केहू दूसर करे आए? आखिर हमइन दुइ परानी तो हन घरा। अरे तो हमार बिटिया काम न करे तो तू मरबो हो का? मारेन कब बाबू हम? अरे बिना मारे रोज जात रही, फूल जैसे बिटिया, हम अपने घर में ओसे कुछ कोनो काम नहीं करावत रहे। और तू हुआँ एक खेते में लेके जाके काम करावत हो, हैं? नहीं, नहीं बाबू, ई झूठ बोलत रही ना, मारेन गरियान कुछ नहीं। अच्छा, तो हमार बिटिया झूठ बोलत है, तू बड़ा साच बोलत हो। देखो बाबू, हम बियाह किए हन, अपने आप का हम बेचे नहीं हन, जानेउ, घरे रहा के तो काम करे के बा। ई बात, अब है तू आयो अपने औकात में। सुनो बेटा, अब तोहरे नाव करब हम एफआईआर, दहेज प्रथा और महिला उत्पीड़न का केस करबे तोरे पर। 15 लाख रुपया और 70 रुपया डेली तू देबो हमका, समझो? हाँ, यही कही तो हम गलत हन। तुहू तो बियाहवा के पहले बताए रहे हो कि तोहार बिटिया बीएससी केहे बाय, एमएससी केहे बाय, बीटीसी केहे बाय, सिलाई सीखे यानी मास्टराइन होए वाली है। वका सुगत नाव लिखे नहीं आवत आपन, और कहूँ कह दी अपने बाप का नाव लिख दियो, ना गड़बड़ कह दी तो बताई। अरे खाना पीना तो बनावा। कुछ नहीं बनावा यार, तू उससे अच्छा तो ये हम खाना बना के खाई बाटन। और हमरे खेत रहे खाए तो खेती बाड़ी करे खाए, जैसे हम राखब वैसे रहे, और तुहें नहीं राखे खाए तो राखो अपने खेत। अरे देखो मुन्ना, गरमाओ ना। हर बाप चाहत है कि हम अपने बिटिया के बियाह अच्छे घर में करे, ओकरे तहत झूठ फूट मनई बोला करत है, ठीक है? और ये हमार फर्ज रहा कि हम अच्छे घर में, लेकिन तू सारे काव के हो है। और सुनो, सरकार हमरे तरफ है बाटे, लड़की वाले के ज्यादा सुनवाई हुआ था, 7 साल तक हम राजा हन, और 7 साल तक बेटा तू 70 रुपया डेली और 15 लाख रुपया ना दियो तो जान लो हम अपने बाप का असली औलाद नहीं। ठीक है, अब हम अउबे या तो पुलिस आए, और नहीं तू साले अउबो हमरे दुआरे नगुना रगड़बो। तू का समझे हो, हम बिटिया वाले होई? समझे तो हम यही हन कि बदतमीज तू कलियो रहे हो, आजो हो, और ऐसे तोहार बिटियो है। जवन रिश्ता बताए था ना, कहूँ पौबो ना वस रिश्ता। सिलाई, कढ़ाई, भुनाई, ऐसा रिश्ता पौबो ना, यहाँ तक कि ना औरत बना दिया थे, औरत। अगर तोहरे घर में आ जाए, पूरा घर तोहार संवर जाए, एकदम लक्ष्मी है, लक्ष्मी। कटहर संवर जे, हमें ले गयो फंसाए दियो, जिंदगी हमार बर्बाद कर दियो तू। इनके दिखाए से बियाह ना कियो को, हमार बात मान लियो का, जाने जिंदगी तुहे फंसाए रही है इसे। भवा का बतौबो? अरे यार, बचा का बाटे? तू लड़की दिखाए हो कि बीएससी के बा, एमएससी के बा, बहुत गुणवती है। अरे यार, का भवा बतौबो? छोड़ के चली गई, सिर्फ उनका खाना बनावे कहते हैं ना, खेत में काम करे के पड़त रहा। और बाप उनके कहीं सबसे पहले कि खेत कतना बा। जिंदगी मारे हो बर्बाद के हो, इनके बताए कि हो ना, फंसा रहा बस जिंदगी भर, अगुआ बना रहे हैं। अम्मा। हाँ? 2 महीना होएगा, ना फोन किहे, ना आने आए। अरे बच्ची, भले नहीं किहिन फोन। अरे कौन मुँह लेके वो फोन करिहें? अब उनसे ली हम 15 लाख रुपया और बनवाई तोहरे ताईं एक ठो नौ लखा हार और एक ठो चरपहिया खरीदा जाए। अरे अम्मा, वह कहाँ से देहैं 15 लाख रुपया? अरे बच्ची, कैसे ना देहैं वह? अगर वह ना दिहिन ना तो करब उनके ऊपर मुकदमा, महिला उत्पीड़न केस और दहेज प्रथा लगइबे। वह का उनके बापो देहैं 15 लाख? अच्छा। अम्मा, हम तो कही थे हमहिन फोन कइ ली और जाई हुआँ। काहे बात के बतंगड़ बनाई? अरे नाही बच्ची, वह यही चाहते हैं कि तू फोन करो। जब से हम ब्याहे में सुगनवा के माई के हार देखेन, तब से हमार मन है कि हम वो हार खरीदी। और हार के पैसा कहाँ से आए? उन्हीं हैजा कटऊ दे हैं कि? चलो, और फोन ना करो बिल्कुल उनके लगे। ठीक है। भैया, इतना परेशान करे हैं हमरे बिटिया का, आज 3 महीना होइगा और उके हैजा काटे के फोन नहीं आवा कि आ जाए लिए। हमहू कसम खाए हन कि अपने बच्ची का हुआँ भेजब ना। कहाँ गई बच्ची? हियाँ आओ तो। हाँ अम्मा। हाँ, बहार दियो बच्ची। हाँ अम्मा, बहार दिया। ठीक किहो बच्ची, ठीक किहो, वरना अब वो मोरंग गिरइते तो धुरिया मटिया जइते वही में सब। और बच्ची लोग दिवालियो तरी कइ दियो, ओके बाद फिर कपड़ो धोए दियो, आए? ठीक है अम्मा। हाँ, हाँ। हाँ भैया, अब काव करी भैया, नसीब है। दीदी, काव करी, बिटिया जात आए, पर हम कसम खाए हन कि ओकरे हैजा काटे खिया हम भेजब ना। हाँ। अच्छा दीदी, रखी थे, आए? बड़े सुंदर लागत है हो आज तो। उ तो हम रोजे लागे थे, इधर उधर की बात ना करो तू। ई बताओ, मीरपुर वाले से कौनो बकतही किहो? पैसवा दे हैं कि मुकदमे करे के पड़े? अरे दइहें काहे ना, हम उनसे कहें 15 लाख और प्लस 70 रुपया पर डे हमें दे दिहो, लेकिन उ सार कहिस कि हम तोहे देबे ना करबे, जौन करे को कइ लिहो। अच्छा, हाँ तो ठीक है, उनका बताए दो हमार कौनो गारंटी नहीं ना। अब हम करब दहेज प्रथा केस और महिला उत्पीड़न। कहाँ जात है बच्ची? अम्मा बाबू, अब हम जाइत है अपने घरे। 4 महीना होइगा, ना एको बार फोन करी, ना आने आवत है। और तुम सब परेशान ना हो, हम जाइत है। अरे बच्ची, तू काहे चिंता करत हो? उनके ऊपर हम लगइबे दहेज प्रथा केस और वे 15 लाख रुपया हगिहें। तुम्हें जाए के जरूरत ना बाय, वे खुदे अइहैं। नाही अम्मा, हम जाइत है। अरे बच्ची, नहीं रुकबू, हमका हार बनवावे के है। अरे अम्मा, हार वार बनवा लिहू तू आपन, हमका जाए दो। अरे बच्ची, मान जाओ बहिनी। अरे बच्ची रुको, वरना वे तूसे फिर गोबर पथवइहैं। अरे अम्मा, पाथ लेबे, अपने घर तो आए कि दूसरे के। अरे बच्ची, जात हो, अच्छा ना बाय। अरे अम्मा, अच्छा बाय, अपने घरे तो जाइत है। अरे बच्ची, हमका चरपहिया लिए के बाय एक ठू, रुक जाओ। से चली गईली छोड़ी के हमके, जिंदगी भइल परेशान हो। जाए चंदा ले आवा खबरिया। अरे, तू आ गई हो? के लेके आवा है? हाँ? तबीयत पानी ठीक है? हाँ, सब ठीक है। हाँ, का करे आवे लागी? अपने घरे आई हन और भाग के नहीं आई, बियाह करके आई हन। अच्छा, सीना पे चढ़ के रहबे। नहीं, हम ई नाही कहित बाटे ना, हम कहित हन कि जैसे हमरे घरा रहबू तो खेते क काम करे के पड़े, घरो क काम करे के पड़े, संझा के 2 घंटा आप सहे के पड़े, दुई बातों सुने के पड़े, यही सब करे के पड़े, घर आए। हाँ, तो कइ लेबे सब काम, आपन करब, दूसरे के ना करब। और दोबारा हमका कहो ना घर से जाए का। करिश्मा भैया। ई बताओ, गोबर पाथे हो? हाँ। ना पथा हो तो जाई हम पाथ I. नहीं, नहीं, सब काम रेडी है। अच्छा, खेते में कोनो काम तो नहीं ना? हाँ? नहीं। ठीक, कोनो काम होए तो बताए हमें। ठीक। ठीक। भगवान, पृथ्वी रही पलट जाई।